जानि गएन अइसन चीज लिखुठा है कि यहाँ तक केउ नाई अइबो। यही नाते तो हम वीडियो लइके आएन है कि आप लोग का बताई दी तो जान तो जाबो कुछ। ज्यादा लम्बा वीडियो नाई है, थोड़े बात खींचब सारट कट मा और सुन लिहा जाए, बहुत जरूरी रहा बतावे का। तोहरे लोग चुप मारी मारी सब जने का मुँह देखो, हमें बतावे दियो, ठीक है? नाहीं तो झों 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 सभे बतावे लगबू तो वहीं घोंच पोंच होइ जाई। केहू कुछ नाहीं बोली जिज्जी, जल्दी बताई दियो। देखल जाए, आप लोग में से बहुत जने के दिमाग मा आवत होई, हमारे भैया लोग, बहिनी लोग, बहुत जने अइसन होइहैं कि सोचत होइहैं कि हमहू कोनो चैनल खोल ली, हमरो वैसे व्यूज आवे, वीडियो सब देखे, यूट्यूबर बन जाई। तो भैया करो मेहनत, खोलो, लेकिन अपनिया बल पर, अपनिया बल पर जौन चैनल खोले रहो, अकेला मेहनत करो, वहमा सफलता मिलत है। अब देखो, बहुत से भैया बहिनी रहे जौन कि जुगुर छल्ला बहिनी का सही सही देखा चाहत रहे। तो ई भय कि मुनमुन के चैनल पर उनके दुइ तीन ठो वीडियो डार दियो, शॉर्ट्स, वह छोटका बिडौआ जौन शॉर्ट्सवा बोले, और जितना चाहे वाले हैं देख लिए। तो भैया, बतावे से पहिले ई बात, साल भर से चैनल बने होइ गए, 1 ईयर से। देखो आगे लिखा है, 1 ईयर्स का मतलब तो सब लोग जनते हो कि एक साल यह चैनल का बने पूरा होइ गए। वीडियो के आगे 1 ईयर्स लिख के आवे लाग। लेकिन इतने बड़े बुद्धिमानी का बात हरदम जुगुर छल्ला बहिनी अपने मुँह से कहत चली आई हैं कि कार्टून के कैटेगरी वाले जो आपन व्यूअर्स होत हैं वो अलगे होत हैं और ब्लॉग देखे वाले व्यूअर्स अलग होत हैं। तौने मा कुछ अइसन व्यूअर्स आपन रहिन कि जे जुगुर छल्ला बहिनी के ब्लॉगे के चैनल तक गए रहिन, 20-22 जने, ज्यादा नाई। और उनके लोग देखिन, खुशो भए। कुछ लोग जुगुर छल्ला बहिनी नाई देखे पा हैं, तो बार बार कमेंट कराना कि प्लीज दीदी लिंक बताई दो, हमरो लोग देख ली। तो भैया आज लिंक डारी उठी, लिंक डारे के बाद जब वह चैनल पर पहुँचबो तो यह ललकी दखिनहिया हम्मे देखबो झीन के वीडियो मा, एक ठो शॉर्ट्स के वीडियो मा। ये हमरे दोनों मिलिन का खाली देखे के पाए जाबो। वही मा बताए रहब कि हाँ भैया पहुँच गए हो चैनलवा तक, यह चैनलवा हो है। भैया सब्सक्राइब देख के चैनल चीन्हे रहे हो, वही पर शॉर्ट्स वीडियो लगातार परी। जुगुर छल्ला बहिनी हमा सही सही देखाए परिहैं दादा, कार्टून वहमा नाई परिहैं। अब बहुत से भैया बहिनी होइहैं, यह तना सुन के भाग गए होइहैं, यहो पता है कि भक बकवास करत ही, आज के देखी कॉमेडी वीडियो नाई लाही। तो भैया आप सब ई जान जाओ कि ब्लॉग के चैनल के लिंक जौन बड़े वीडियो वाला रही, ओका हाथ जोड़ि के आप लोग से क्षमा मांगित है, जैसे अभी तक सपोर्ट किहो आप सब, वैसे एक सपोर्ट ई रही कि ब्लॉग के लिंक नाई बताई जाई। यह नाते नाई बताई जाई भैया कि अगर लिंक बताई दियो और कही के चैनल सब्सक्राइब कराई लियो तो उ चैनल के ग्रोथ आगे यूट्यूब रोक देत है, उ कब्बो आगे नाई बढ़े पावत। 4 साल चाहे 5 साल लागे, केहू से मुँह से कही के चैनल सब्सक्राइब नाई करावे के चाही। जे बुद्धिमान होत हैं, ते आपन मेहनत करत हैं, वीडियो बनावत जात हैं, कब्बो सब्सक्राइब करे कत्ती कहबे नाई करत हैं। ऑडियंस के, व्यूअर्स के, वीडियो देखे वालन के जब मन कहत है, अच्छा लागत है, तो अपने आप ठोक देत हैं सब्सक्राइब वाला बटन। यही नाते भैया हाथ जोड़ के माफी मांगित है, ब्लॉग के चैनल का लिंक नाई बताई जाई। वो 4 साल 5 साल मेहनत करिहैं अपने आप से, चाहे 6 साल पर पाँचे जने सब्सक्राइब करिहैं, उ सब्सक्राइबर अपने आप वह चैनल पर अइहैं। काहे से भैया, अब देखो चार पाँच यूट्यूबर बड़े बड़े इन्हीं लोग का दोस्त हुआ, चाहे तो इनके लोग चला जाए और कह दिए कि हमार ब्लॉग चैनलवा का नौवा ले लियो, हमरो चले लागे, या इनके बगले खड़ा होइ जाए या उनके बगले खड़ा होइ जाए, तो भैया ई कुल एक ठो मूर्खता हुए। जौने दिन अब्बे चला जाए कोनो यूट्यूबर लगे खड़ा होइ जाबे, वही दिन वीडियोवा उ मनइये देखिहैं, ओकरे बाद से नाई देखिहैं। तो एक चीज एक दाई नाई हजार दाई आपो लोग का समझाए दीत है, कह दीत है, आगे से अगर चैनल आपो लोग खोला चाहत हो तो भैया जुगुर छल्ला बहिनी के ढर्रप चलबो तब तो बहुत सक्सेस होइ जाबो। कानो कान केहू से ई ना कहो हमरे चैनल का नाव ले लो, ना ई कहो हमार चैनल सब्सक्राइब करो, कतई नाई भैया बढ़ता है। अगर सब्सक्राइबर 9000 8000 होइ जइहैं तो चैनल मोनेटाइज नाई होई, ना वे मन से देखिहैं। ठीक है, यही देखो SD cartoon movie channel मा सब्सक्राइबर अपने आप आइन हैं, आप लोग अपने आप आयो है, पसंद कई का आयो है, देखत हो अबहिन तक। और जब बताए रही कि हमारे एक चैनल और है RK cartoon video, तो हमार 16,000 सब्सक्राइबर अबहिन तक भए। और सुनो, आप सब अगर ब्लॉग बताई दिए तो ओकर जुगुर छल्ला बहिनी शुरू से साल भर से कहत चली आवत ही कि ब्लॉग के चैनल मा 20-22 लोग से ज्यादा नाई जइहैं। और अजमायु लिहा गए भैया, ब्लॉग के कैटेगरी अलग होता है और एकर अलग, कार्टून अलग देखत हैं, पसंद करत हैं, और ब्लॉग अलग, न्यूज वाले अलग, डांस वाले अलग, भजन कीर्तन कहानी वाले अलग, सबके अलग अलग क्वालिटी होता है, अलग अलग पसंद होता है, वही हिसाब से व्यूज वीडियो देखे वाले व्यूअर्स बट जात हैं। हमरे लोग खूब जानित है कि ई वीडियोवा 200 मनई नाई देखिहैं, लेकिन भैया अगर देखत हो तो आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, हम आज बहुत जने के कहे पर लिंक डार दिहे बाटी। उहे होए जुगुर छल्ला बहिनी के ब्लॉग के लिंक, ओपर शॉर्ट्स वीडियो छोट छोट पड़ी, और जौन बड़के वीडियोवा के मने वीडियो बनई है बड़का, ओका ब्लॉग कही जात है, वही में की काट पीट के शॉर्ट्स एहमा डाल दियल करिहैं। तो जौन चेहरवा वहाँ रही, वह चेहरवा उनका शॉर्ट्सो में रही। तो आप लोग चेहरा देखा चाहत हो तो वही में आपन देख लियल करो अपने दीदी का कि है हुआ, है हुआ। बाकी भैया हाथ जोड़ के विनती है, बड़का चैनलवा का लिंकवा नाई बतइहैं, अपने आप से सक्सेस हुआ चाहत ही, उहे भैया सक्सेस मनई होत है जे अपने आप आगे बढ़े। अब कह दिए 20-22 लोग सब्सक्राइब कर लेबो, ओकरे बाद यूट्यूब गोरथ रोक दी, आगे नाई बढ़े दी चैनल। इससे अच्छा है कि ना बतावें तो कल्याण होइ जाई। आपन बाद में आपो सब जान जाबो, जैसे ही हमार शॉर्ट्सवा में चेहरवा उनके देखे रहबो, तो बड़का वीडियोवा जब वायरल होइ जाई, तो हमार चीन्ह के जुरते जान जाबो, हे, ये हुआ दीदी, ये हुआ दीदी। तो जब वो सक्सेस होइ जइहैं, वायरल होए लागी वीडियो, तो वह अपने बताई दिहैं कि भैया, वो बड़ा चैनल ये हुआ। तो इतने करती आप लोग उनका साथ दियो कि ना तो चैनल सब्सक्राइब किया जाई, ना शेयर किया जाई, ना लाइक किया जाई, ना कमेंट किया जाई। आप लोग बड़के चैनल का नउवो ना कब्बो पूछा जाई। खाली चेहरा देखा चाहत हो कि दीदी के देख ली, तो वही शॉर्ट्स वीडियो में वही बड़के वीडियोवा के काट पीट के शॉर्ट्स में परि जाल करी। जौन वहाँ करे रही है, वो शॉर्ट्स में देखे के मिल जाल करी। 1 मिनट में, 8-10 मिनट का देखबो, 1 मिनट में देख लियल करो का का आवाज किहीं। एक चीज और है, आप लोग कब्बो कम्युनिटी पोस्ट मा नाई देखबो कि ब्लॉग के चैनल के लिंक डारा रहे कि सब लोग जुगुर छल्ला के चैनल को सब्सक्राइब करो। ऐसन तो कब्बो कहूँ आज तक वीडियो डारी नाई गए कि जाओ ब्लॉग चैनलवा खुला है, सब्सक्राइब करो। चुप्पे से ही बतावा रहा कि मुनमुन का चैनल हुए, जे भैया बहिनी लोग जाए पाए ते गए, जेका नाई जाए के रहा ते रोज पूछत रहे, तो ही नाते आज लिंकवा डार दिया है भैया। चला जाए, मन कही सब्सक्राइब करियो, मन कही ना करियो, वो आपके ऊपर है, लेकिन वही पर आगे चल के इनका शॉर्ट्स वीडियो परी छोटवर का। हाँ, यो बड़के ब्लॉग के चैनल के लिए माफी दियो, 6-7 साल इन्हें मेहनत करे दियो भैया, तब ऊपर जाए के कहूँ धीरे धीरे सब्सक्राइबर बढ़िया, धीरे धीरे वीडियो वायरल होई। अगर किस्मतिया नीक होई तो 10 रोज में बहुत जने को वायरल होइ जात है। जैसे वायरल होई, सक्सेस होइहैं, तैसे हमारे खुशी के शॉर्ट्स वाले वीडियो पर आप लोग का बताई दिहैं कि यह चैनल के लिंक हो, आप लोग आई जाओ। अरे वायरल होए पैसा आप लोग जानी जाबो, चेहरवा चिन्हले रहबो शॉर्ट्स में, छोटके वीडियो में। भैया बहिनी लोग, यूट्यूब का कोनो रूल होत है, वही रूल के हिसाब से चैनल अगर जे चलावत हैं ते सक्सेस होइ जात हैं। बहुत भैया बहिनी ना जनता तो काला हमार नाव ले लो चैनल का, और ऐसा ऐसा बात हम मिलना चाहते हैं। भैया कौनो फायदा नाई होत, यही जुगुर छल्ला बहिनी से सीख लियो, बहुत अच्छा सीख देत ही। अपने आप देखो खोलिहैं और केहू के नाई बतावा चाहत ही कि जोने आगे बढ़ जाई और रोक रुकावट ना यूट्यूब से लागे पावे। यूट्यूब भी जान जात है कि कहूँ केहू से कह के प्रमोट कराई ही। कि प्रमोट का मतलब मने केहू से कह के अपन चैनल चलवाई ही, पता चल जात है भैया, मेहनत पता चल जात है। कह के सब्सक्राइब करवाए रहो, उहो पता चल जात है यूट्यूब में कि कह के सब्सक्राइब वाले हुए। हाँ, जौन अपने आप धकाधक वायरल होए लागत है, वहाँ सब्सक्राइबर में पानी घत बाढ़त है, दन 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 दन। और एक चीज आप लोग जानी जाओ, और जल्दी से मोनेटाइजो होइ जात है, उनके लोग जल्दी साथ हो नाई छोड़ते हैं, 2-4 साल बना रहा है, धीरे धीरे साथ छोड़ा है। बहुत जने के देख लियो, मिलियन सब्सक्राइबर हैं, लेकिन वीडियो देखत हैं अब 2000-3000 मनई खाली। तो सथो छूटाला, ऐसन बात नाई है, लेकिन 2-4-6 साल नाई साथ छोड़ता है। और जे भेजल वजल रहत है, वो कुछ दिन देख के भाग जाला। चलित है, संझा का वीडियो लइका आवक है, नाई देर होइ जाई। आप लोग का जानकारी दिए के रहा दई दिहन, लिंक डार दीत है, अब सब्सक्राइब करके बैठा रहो। जब कबो शॉर्ट्स वीडियो छोटवरका आई तो वहीं चीन्हे रहो, जब वायरल कहियो होइ जाइए आप लोग के आशीर्वाद से, दुआ से, तो ऐसा आप लोग चीन्ही जाबो कि ये हुआ दीदी देखो वायरल होइ गई बड़के चैनल में, बड़के वीडियो में। अच्छा चला जात है, जानकारी दई दिहा गए कि केहू से सब्सक्राइब करवाए, सब्सक्राइबर अगर बढ़त हैं तो वैसे केहू सक्सेस नाय होत। यूट्यूब का रूल है, खुद मेहनत करो, खुद से सब्सक्राइबर आवे। हर जिला से अलग अलग सब्सक्राइबर आवे ना, तो इससे पता चलत है कि इनका अपने आप आवत हैं। और यक्के लोकेशन में दौड़ दौड़ कराए लियो, कहूँ दिल्ली बम्बई गयो दौड़ के कराए लियो, कहूँ और, तो उहो पता चल जात है यूट्यूब का। काहे से वो वीडियो नहीं देखते, कहियो देखिए कहियो नहीं। तो भैया जौन यूट्यूब का रूल है वही हिसाब से चला जात है। अच्छा जौनो कौनो गलती भई वही क्षमा दिया जाई। और जानित है 10-20 जने सब्सक्राइब और कई लेबो नाई और आगे नाई क्यों करी, लेकिन हम बताई देत है, कुछ जने छटपटात रहे कि दीदी देखब तो बाऊ दे देत है चैनल के लिंकवा भी हम आपको वीडियो, लेकिन परी नाई, आगे चल के परी तब देखियो छोटवर का।